देई, यही के सब्जी आपन बनाइ दिया वैसे सूखी बढ़िया। अब वह हइये है ललका जिज्जी, तो वह के सब्जी बनबे करी, और का बने, कुछ और हइये नहीं है। का बनावत ही खानवा मा? जौन तुम्हरे घरे है, वह बनाइत है। दाल भात बने भन, रोटी बनावत रहन है। अब वह जौन हवे ललका जिज्जी जात रही आलू काटे, वही का तरकारी बना दिया, अब और का बनउबे? आलू का तरकारी ना बनाऊ। भैया का पठायन है पनीर लावे खातिर, पनीर ले अइहैं, वही का सब्जी बनाए डारियो और पूड़ी बनाए डारियो। और जौन दाल भात रोटी बनाए है, उका अपने किनारे वहीं धई दियो वैसे। का सासू अम्मा, दाल भात जौन रोटी बनाए है, का किनारे धई दी, संझा ले खराब होई जाई? इका जाई हरहन का डार दी जाए का? आ जौन बढ़िया पनीर का सब्जी पूड़ी बने, तब ओकरे आगे इका को खाए? तो कहा तो हरहन का डार दी जाए अपन ई खानवा। हाँ रे छोटकिया, कत्ते दिन बाद पनीर खाए के मिले। यह जान लिया, हमका तो लागत है सालन भय होए नकचात होई कि पनीर की सब्जी अपने घरे नहीं बना। चलो कम से कम आज पनीर खाए के मिले बहिनी, ओकरे आगे तो दाल वाल सही में न नीक लागी। उका जा तुम भैंसी के हौदी में डारी आउ, जाए के अपन खाई ले भैंसिया बा। हाँ, दाल को खाए जाई बहिनी, ओकरे आगे, पनीरी के आगे दाल वाल को पूछबे न करी। भतवा न डारे, जिके मन कही ते अपन भात खाई ली पनीर के सब्जी से, और रोटी और जौन हवे यह दालिया, जा दया भैंसी के हौदी में। अरे हलवाइयन के बिटिया, लोला लाल का माई, पहिले हमार पूरी बतिया तो सुन लियो। पनीरी के सब्जी मंगायन है, हमरे बिटिया के देखे वाले आवत है लड़का वाले, ओकरे नाता उनके सबके ताई बने समझो, पनीरी के सब्जी, पूड़ी और खीर। आ तुम माई होरी यह दाल भात रोटी जौन पोए है, यह खइहो, ठीक है? वत्ता ना मंगायन है कि जौन तुम हो सब है वही आपन गांठे लागो। अच्छा। ए बूढ़ा, कतनिया जौन है लड़िका अइहैं तुम्हरे बिटिया का देखे, हैं? जब्बे आवत है लड़िका वाले, अतना नीक नीक रिश्ता आवा, सबका ठुकराए दी तुम्हरे बिटिया। का जनी कौनी मेर के उनका लड़का चाही, जौन उन्हें परसिंद आए, भतार काटो का। उनका देखाए में हमार सबका कचूमर निकल जात है। चली अत्ते गर्मी में अब जौन है पनीर का सब्जी, पूड़ी, खीर बनाई। हैं, हमका सबका कहा था दाल भात खा लिया, रुपया नहीं है। अपने बिटिया के दाई बड़ा रुपया तुम्हें फूंके आवत है। भतार काटो के ताई लड़का ढूंढत ही। अरे वह पसंद करिहे जे कोनो बूढ़ ठेल रही तौनिया का, समझियो? ए घुंघटा रे लोला लाल के माई, हलवैया के बिटिया, भतार काटो, तुमसे जतना कहित है ना, तुम ओतना खाली करो बस। ओकरे आगे तुम बहुत ज्यादा ना बोलो, ठीक है? हम जतना कहित तुम ओतना करो, समझो? जब तक हमरे बिटिया का लड़का नहीं पसंद आवत है, तब तक हम अपने बिटिया के बियाह द्याखा करब। तुम्हार काहे खोपड़ी पिरात है? हम आपन खर्चा करित है ना, का तुम्हार खर्चा कइ रहिन है का? हे बूढ़ा, हमार सबका नहीं खर्चा करत, हमार सबके मर्द कमान तो खर्चा करत है, हैं? जब्बे होत है देखाई में 10-20 हजार रुपया लाग जात है, आ उनका लड़का नहीं पसंद आवत है। का जानी कौन मेर का लड़का पसंद, जौन छोटकी कहत है ना, उ सही बतिया कहत है। जानी उनका कौनो जब बूढ़ ठेल मिल जाई, बस उहे जइहें सही होए तब वह लड़का उनका पसंद आई, उससे पहले कौनो लड़का पसंद नहीं आ सकत है उनका, भतार काटो का। का बूढ़ा, आज पनीर का सब्जी खवाउबे हो का हमका सबका? मंगवाए रही है। अरे बड़कई जिज्जी, अपने सबके खातिर नहीं मंगवाए रही हैं, इनके बिटिया का देखे लड़का वाले आए रहे हैं, उनके सबके खातिर बनवाई हैं। हमका सबका तो कहिन दाल भात खाइ लियो, रोटी बनाए उका खाइ लियो आपन, समझो? चलो, ई तो और खुशी के बात है, उनका शादी तय होइ जाए, हम दाल भात खाइ लिया बहिनी। हमका पनीर का सब्जी एक साल और न मिली तब्बो चले। जाने, वो लड़का तो पसंद कइ लिए एक दाई। जान परत है, तुम्हरे सबके मूड़े पे हमार बिटिया बैठी है, हैं? अरे, जब उका लड़का पसंद आई, तब आपन करबे करी शादी, कहबे करी, "हाँ, हम ई लड़का शादी करबे।" तुमका सबका काहे इतना परेशानी होइ रही है? ई बताइ दियो हमका, यह तुम सब जनी जौन खाना बनाए के दइ दिया था, वही के नाता परेशानी होइ रही है। ए बूढ़ा, परेशानी नाई होए, खाने ले हुआ तो कौनो बतिये नाई है। हाँ, उनका कपड़ा धोओ, उनका बार बांधो, उनका हाथ पैर रोज पिराए लागत है, का जनी कहाँ जाती हैं, का करती हैं, तो उनका हाथ गोड़ पिराए लागत। घर में एक गिलास नहीं धोती, लेकिन पता नहीं का रोज उनका हाथ गोड़ पिरावा करत है। उनका सेवा पानी करे, उनका टाइम से चाय नाश्ता खाना दियो, तो परेशानी नहीं है उनके पीछे। हे बूढ़ा, गाँव में यही ना निकरत मेर मेर के बात हुअत है, यह जान लियो। एक दिना भगवाले का माई कहत रही हैं कि बहिनी, तुम्हरे नंद का एको लड़िका नहीं पसंद आवत है, वो कैसे लड़िका चाहत हैं? कहूँ यस तो नाई है, वो दूसर लड़िका कौनो पसंद करे हुए, कहि न पावत हुए तुम्हरे सबसे। हम कहेन, "नाई चाची, ऐसन कौनो बात नहीं है। अब अगर वह मेर हुआ तो अब तक कह देती, इतने लड़कन का रिश्ता आवा ठुकरौती कुथुआरो। अब पता नहीं कौन मेर लड़का उनका पसंद आए, का चाहत, वह नहीं बतावत है।" समझे? तो हियाँ हमका सुका सुने के मिलत है। अच्छा ठीक है, हम जाइत है, बड़ी तुम सब जनी सुने वाली हो। और जौन है फट से खाना बनाए के तैयार रखो। चली तोरी के हम बिटिया से अपने कहि देई तैयार होइ जाए, ओका लड़का देखे वाले आए रहे हैं, ओहू के बताइ देई चले। एक बात जान लिया बड़कई जिज्जी, जब अबकी ये रिश्ता ठुकराए दिहिन ना, जब कहिन लड़का हमका पसंद नहीं है, तो इनके हम जासूसी करबै कि जरूर कौनो बात जौन भगोले के माई कहत रही, कहूँ वह सही बात तो नहीं है। फिर इनके पीछे हम जासूस बन के रहबै, देखित है कैसे ये न पकड़ी जइहें, कहियो न कहियो तो पकड़िन जइहें, चाहे देख लिहो। किसी दिन बनूंगी मैं राजा की रानी, जरा फिर से कहना। किसी दिन बनूंगी मैं बुढ़वा की नौकरानी, जरा फिर से कहना। भतार काटो कहूँ के, ये राजा का रानी बनी है। ऐसे करत करत तुम बुढ़ाई जइहो, कौनो बूढ़े ठेल तुमका मिली, देखेव चाहे। हे बिटिया, जौन है चलो तैयार होइ जाओ, चले। का बात है अम्मा, आज कहूँ घूमे चले के का? हाँ भतार काटो, घुमहिन में तो उस्ताद ह, वही में तो तुम बेकार भई है। अब तुम्हार असलियत पता लगाइन के रहब, जब अबकी लड़का ना फिट करियो, तो तुम्हार असलियत हम पता लगाए के जरूर रहब, चाहे देख लिहो। अरे नाहीं बिटिया, कहूँ घूमे नहीं जाए के है, तुमका जौन है लड़का वाले देखे आवत हैं, तो चलो तैयार होइ जाओ, चले। अम्मा, काहे का तुम यह मेर करत हो बार बार? हम कत्ती दाईं तुमसे सबसे कहि देई, जब हमका जौन है शादी करे के होई तो हम बताइ दियाब तुमसे सबसे सामने से ना। काहे का परेशान होत जात? हम तोरे सबके ऊपर बोझ होइ गएन का अम्मा? जौन हवे अब तुम सब जनी का हम खटकै लागेन, बताइ दियो हमका तुम अम्मा। यह मेर ना करो अम्मा हमरे साथे, हमका कौनो लड़का जो पसंद आवतै नहीं तो हम बताओ का करी अम्मा? बिटिया, अबकी बहुत बढ़िया रिश्ता है, यह जाने रहो, अबकी नहकारियो न, पहले न बताए दी थे तुमका, समझो? आ तुम कब बताए दिया? कौनो तुम बेटा बेटवा जौन तुमका शादी करे के होई जब, तब बता दिया। तुम बिटिया, हमार सबका जिम्मेदारी होत है, तुम्हार शादी देख के नीक घर मा कइ दे आपन, और जौन है बढ़िया आपन इज्जत पानी से अपने घरे चली जाओ, वही में हमरो सबका खुशी है, समझो? और एक बात और जानि लियो, लेकिन अबकी ना फिट ना करियो लड़िका के, बताए दीत है। बहुत बढ़िया रिश्ता है तुम्हारी, बहुत बड़े घर का लड़का है, जान लियो, अकेले न है, ई पहले हम बताए दीत है। एकरे नाता जौन है, अनफिट तो करियो ना, ई जाने रहने हमसे बुरा कोई होए ना फिर। पता नाहीं काहे का अम्मा हमरे शादी के पीछे परि गई हाथ धोए के। हम का कही अम्मा से अबहीं, वह जौन हवे कहि नहीं सकित अबहीं, उनके तरफ से कुछ बातै नहीं भवा है। तब का बताइ देई अम्मा से कि हम कहूँ औरे से प्यार करी तो हमका वही से शादी करे का है। चलो, अबकी बुढ़ियावा धमकी तो दइ दिहिस अपने बिटिया का कि ना फिट ना करियो, के जाने अबकी ना फिट ना करें। जाए बहिनी, तैयार होइ जाई जाए, नहीं कौनो बवाल होइ जाए तो बड़ा दिक्कत होइ जाए। बहन के तरफ से कौनो बतिये नहीं भय है, हाँ कहबे नहीं भय, अपने घरे कौनो बतिये नहीं करी नहीं, एकरे मारे हमका तैयार होइके जाए के परी। आज फिर हमका ना फिट करे के परे लड़िका का। अरे आओ, आओ, बैठत जा भाई। और कहा बहिनी, कौनो आवे में दिक्कत परेशानी तो नहीं भय तुमका सबका? नहीं, नहीं, दिक्कत परेशानी कौनो नहीं भय। अब जौन है आप लड़की का बुलाए दीन जाए, देख लीन जाए। महतारी तो सुंदर है अम्मा, लेकिन बिटियावा देखो कैसे रहत है। जब हमका पसंद आई तब्बे हम करब बियाह, आपन पसंद न ठोंके लागे अम्मा, पहले न बताए दीत है। आए रही है बिटिया, आए रही है, दुल्हनिया लावत है भाई। देखा बहिनी, यह हुए हमारे लड़की। बता बेटवा, कैसे लागे तुमका लड़की, पसंद आई कि नहीं? हाँ अम्मा, हमका लड़की पसंद है। बिटिया, तू बताओ, तुमका लड़का पसंद है कि नहीं? ए अम्मा, हमका लड़का बिल्कुल पसंद नहीं है। हाँ? का कमी है हमारे लड़का में जौन तुमका पसंद नहीं है? हम कमी गिनावे लागब तो 3-4 दिन बीत जाई। बस इतना जान ले, हमका आपका लड़का पसंद नहीं है, बस बात खत्म यहीं पर। चल बेटा, यहाँ चल उठ, चल यहाँ से अब, और बेइज्जती नहीं करवावे के हमका अपन हियाँ। अरे अम्मा, लेकिन एक दाईं हमका बात तो करे दिया इनसे अकेले में, आखिर का कमी हमरे अंदर है? अरे भाई, इतने बेइज्जती से तुम्हारा पेट नहीं भरा और बेइज्जती करवावे है का हियाँ? हैं? तो तुम बतुआए का आए, हम जाइत, हमें अपन बेइज्जती हियाँ नहीं करवावे का है। और एक बात ध्यान से सुन लियो, ई जौन हवे लड़की हमरे घर के पतोह नहीं बन सकत, चाहे जौन होइ जाई, बताए दी थे पहले ने तुमका हम। अरे बहिनी, लेकिन लड़कवा बात करा चाहत है तो कई लीन दियो बात अकेले मा, कौनो पता जौन हवे कुल सही होइ जाए। ए अम्मा, हमका इनसे कौनो बात वात नहीं करे का अकेले में, हमका जौन कहे रहता हम सबके सामने कह दिहन है, अब अकेले में का कहे का है, जौन इनसे चली हम अकेले में बात करी चले आए, हमका कुछ बात नहीं करे का है, हमें नहीं पसंद है तो नहीं पसंद है, बस बात खत्म यहीं पर। तुमसे कहे रहिन ना कि अब की रिश्ता बहुत बढ़िया घर से आवत है, इतना सुंदर लड़का, का कमी तुम्हें आए, हैं? जौन कमी है? बताओ आज तुम हमका। हमका जब अबहीं शादी नहीं करे का है, तो हम ऐसे करब, ठीक है? चाहे जत्ता तुम रिश्ता लइके आओ, हम ऐसे हर लड़कन के मुँहे पे ऐसे कह देब, हमका बिल्कुल पसंद नहीं है लड़का, और बहुत कमी है एकरे अंदर, ठीक है? ई बताए दीत है पहिले नहीं, या तो तुम शादी के पीछे हमरे ना पड़ो, जब हमका करे क होई तो हम बताए देब तुमका। ए बूढ़ा, एक बात जान लियो, तुम्हरे बिटिया के कौनो लड़का से जरूर चक्कर चल रहा है, यही के नाता ई एत्ते रिश्ता ठुकराइन, एत्ते नीक नीक। बताओ, कौन बिटिया होई जौन एतना बढ़िया लड़का का, एतना बढ़िया घर द्वार परिवार, ओकर रिश्ता ठुकराई दे? बताई दियो हमका तुम। जरूर इनके अंदर कुछ चल रहा है, पूछा इनसे, कह दे बतावा यही लागे, नहीं जान लिए फिर इनके बहुत गति होइ जाई। हे छोटकी भौजी, ज्यादा न बोलो, ठीक है? हमका अबहीं शादी नहीं करे के तो नहीं कह रही न, बस बात खतम है, समझे? हमका लड़का कौनो और नहीं पसंद है, बताए दीत है। हमसे ज्यादा बकवास न करे बिना मतलब के। तो आखिर बताओ तुम काहे यहमे कह रही हो, बताओ हमका तुम, हैं? जौन छोटकी कहत है, कहूँ सही बतिया तो नहीं कह रही है, हैं? तुमका कौनो लड़का से प्यार व्यार तो नहीं है? ओका बताए दियो हमका तुम, उससे हम बातचीत करब, घर द्वार परिवार ठीक होई, हम बातचीत करब, उससे तुम्हार शादी करवाए देबै। लेकिन तुमका बताओ तो हमका, कम से कम और कुल जगह हम ना देखे जाई रिश्ता, हैं? और लड़के वाले तो ना आवे, उनका तो बेइज्जती तुम ना करो। ए बूढ़ा, ये जौन है नाक कटवाए के धई दिया है और कुछ नहीं। अब इनका कही दियो, अपने पसंद का लड़का ढूंढ लिए, बताए दियो, उससे बियाह कराए दीन जाए, इनका पठाई दीन जाए, यह जाने रहो। अब जौन हवे एक्को लड़कन का तुम ना बुलाए, बताए दीत है। यतनी बेइज्जती होत है गाँव भर में कि जीकर कौनो जवाब नहीं। बताओ, कहूँ आवे जाए लायक नहीं छोड़िन है, ये बताओ, यह हाल है इनका। चला बड़काई जिज्जी, ये का काम बढ़िया होई गवा। जौन पनीर का सब्जी, पूड़ी, खीर बनावा रहा, चला हमरे सब खाई चले। दाल भात जौन हवे दे दीन जाई हरहन का, अपन खाई लेहैं भैंसियावन का। हैं, कम से कम रिश्ता ठुकराइन सब जने खाना पानी तो नहीं पीन खाइन। बच गवा कुल मिठाई उठाई, चलो खावा जाए अपने सब, मौज कीन जाए, ऐसे रिश्ता ठुकरावा करें। अब बुढ़ाई जइहें, कोनो बुढ़वा मिली, वही साथे अपन चली जइहें। हाँ बड़काई जिज्जी, छोटका सही कहत हैं। चलो पनीर का सब्जी, पूड़ी, खीर खावा जाए। यतने दिन बाद तो मिला है उका खाए खातिर। कम से कम नंदेऊ अपने रिश्ता ठुकरइहैं, हमका सबका पूड़ी, सब्जी और खीर तो खाए के मिले। मेरी प्यारी ननदिया, तुम ऐसे रिश्ते ठुकराते रहना, मैं खाऊंगी खीर, पूड़ी, सब्जी। जौन कुछ हुए, तौन हमका अब तुम बताई दियो, बताई दीत नहीं, जान लियो, जौन लड़का मिली हमका अब, बूढ़ बूढ़ जौन मिली, हाजू दुहाजू तिहाजू जौन मिली, तौने से तुम्हार हम ब्याह कराए देब जबरदस्ती, जाने रहो अब। अब बहुत अति कई दीन है, कब तक हम यह मेर कीन करबै? अपने घर परिवार का सबके बेइज्जती कीन करबै? चली त फोन करी त हब्बे यही लागे यहीं से। अब बात कैले उके बदिया फिर जौन है बताई दी अपने घर में कि ऐसे ऐसे बात है। लेकिन बहनी, वहू को बलाए लाई, खाए लिए। रिश्ता ठुकराइस तो ठुकराइस, का करे का, लेकिन खाए नहीं है सुबेरे से कुछ। जे बलाए लाई, खाए लिए नंदियो हमार। Hello, hello. हाँ बोलो, का कहत हो? ये किससे बतुआए लागी फोने पे तुरंत? लाओ सुन ले पहिले तो, किससे बतुआत हैं? का बोले का है? तुमका नहीं पता है? हियाँ हमार रोजे रिश्ता आवत है, लड़का वाले आवत हैं देखे, हम कब तक ऐसे ठुकरावा करब बताओ ई रिश्ते? हैं, कैसे, कब तक जौन कहा करब हमका कोनो लड़का पसंद नहीं आवत है? ई बताओ तुम अपने महतारी बाप से बात करियो कि नहीं बात करियो बहिले? हम अपने घर पे बात वात नहीं करेन है, हम शादी कइ लिहेन है, ठीक है। हमार जौन है अलग, जहाँ हमार बाप महतारी देखे रहे लड़की, जौन हमरे महतारी बाप का पसंद है लड़की, हम वही से शादी कइ लिहेन है। और इधर हम तुम्हरे लगे फोन नहीं कइ पाएन है, काहे से 10-15 दिन से हम अपने जौन है शादी में व्यस्त रहेन, यही नाता फोन नहीं कइ पाएन है। और तुम्हें बताए दीत है, अब फोन वोन हमरे लगे ना करियो, काहे से हमरो अब घर परिवार होइ गया है। और तुम आपन देख लियो, कहूँ से रिश्ता आई, आपन शादी वादी कइ लियो अपने पसंद का, और हमसे जौन है बातचीत ना करियो। हम अत्ते दिन से तुम्हरे सहारे बैठी रहेन है, अतना नीक नीक रिश्ता हमरे खातिर आवा, हम ठुकराई दिहन, और उके बदिया तुम अब बताए रहो कि तुम अपन शादी कइ लिहो है, आय? अत्ते दिन से हमसे प्यार का नाटक करत रहो खाली का? जब तुम्हें अपने महतारी बाप के पसंद का करे के रहा, तो कम से कम हमसे ई तो कह देते कि हम तुमसे शादी ना कइ पउबै, हैं? वह तुम जवाब नहीं दिहो। अब शादी कइ लिहो, 15 दिन तुम्हरे शादी को होइ गवा है, अब तुम बताए रहो है कि तुमका कोनो लड़का अपन पसंद आए तो शादी कइ लिहो। बताओ, आज इतना बढ़िया घर परिवार और लड़का पर आए रहा है शादी के लिए, हम वहू ठुकराए दिहन। अब वह तो नहीं होइ सकत है। ला, हम रखित है, हमरे लगे जौन है फालतू के बात करे के लिए टाइम नहीं है, ठीक है? और दोबारा हमरे लगे फोन वोन ना करियो। अरे मोरी मैया, इन्हें भतार काटो का देखो, अतने दिन से वह लड़का खातिर इतना नीक नीक रिश्ता ठुकराए दिहिन ये। बताओ ले हाल, उससे बीच में एक दिन फोन पे बातो नहीं करिन। आजे वाला रिश्ता आवा, तो इन्हें लाई करे पहले बात कैले, पता कैले। भतार काटो कहूँ, करो हेलो हेलो। अब तुम्हारा फोन उठउबे न करी, न तुमसे बातै करी। भतार काटो कहूँ के, प्यार करती रही है का जाने कौने लड़िका से। देखत हो बहिनी ओरी, एतना बढ़िया जौन हवे हमार रिश्ता आवा, आज हम ठुकराई दिहन। हम पहिले फोन कइ लिहे होइत, बात कइ लिहे होइत, कम से कम इतना नीक रिश्ता तो न ठुकराइत। अब काउ कही अपने अम्मा से हम? ए बूढ़ा हे, तुम्हरे बिटिया का आज का दर्शना पता चलि गवा है, जानियो? वो कौनो लड़का से प्यार करत रही, अब वही का चक्कर मा अतना रिश्ता ये ठुकराई दिन नीक नीक। अब आज जौन है उससे बात करें तो ओकर शादी होइ चुकी, 15 दिन होइ गए ओकर शादी भए, आ ये बैठी रहि गई वही कुमहन। ई का कहत रे छोटकी? और का, हम सही बोलित है, कौनो झूठ नहीं बोलित। हम कहन जाए बलाइ ले अपन खाना वाना खाइ लिए, सुबेरे से कुछ खाइन नहीं है। गएन तो देखेन फोने बतुआत रही है, त हमहूँ खड़ी होइके सुन लिहन, त हम कहन जाए बताइ दी जाए तुमसे। ए अम्मा, एक बात बताई, जौन है भगोले का माई हमसे जौन है एक रिश्ता बतावत रही हैं, तो कहत रही हैं लड़कवा दुहाजू है, थोड़ा उमर मा ज्यादा होए, और जौन हवे आपन करक हुआ तो कइ दियो, कहानी 50 बीघा खेत है और घर द्वार बढ़िया बना है। अब तू सोचा कि जौन इनके बियाह नीके घर से अब आई, तब नीके घर से ना आई, और यह बिहवा करक हो कइ देन है, केहू वह कइ देई, तो ऐसे बैठाए रही हो फिर अपने बिटिया का। ठीक है मोटका पतुआ, तुम बात करो उनसे, भगोले का माई से, और कहि दियो लड़का वाले से बात कइ लिए, और अपन हम जौन है कइ दिए छुट्टी पाई अपन। हाँ, तो कहूँ चुप्पे ले चला जाए मंदिर में, कइ दीन जाए बियाह, अपन छुट्टी मिले। ठीक है अम्मा, तो हम जाइत है जौन हवे भगोले का माई से बात कइ आई जाए के, और झट से आई तुमका बताई भी, तैयारी करो, ना हुआ तो बिहानै चलो जौन हवे इनका शादी वादी कइ दीन जाए, नहीं जो ई खबर कुल जगह ही फैल जाई तो जान लियो बड़ी बेइज्जती होए। चल रे छोटका मझिला, चल, चल बतुआए आवा जाए तो झट से, आ तैयारी कीन जाए, इनके बिहाने बियाह कराए दीन जाए। जाए देखी जाए, बात करी नानी से आपन, चलाई कने बूढ़े ठेले से बियाह। हैं, कइ दिया बहिनी छुट्टी पउबे, का करी अब? देखे बड़कई जिज्जी, हम कहत रहे इनका बूढ़े ठेल पसंद आई, आई गए ना पसंद बुढ़वा। कह रे मोटकी, तू तो कहे रहे कि उ दुहाजू है, उमर मा थोड़ा बड़ा है, और तू तो बुढ़वा ढूंढ के बियाह करवाए दिहे हमरे बिटिया के। हाँ, यहू मेर करे के रहा तुमका। हे बूढ़ा, शुक्र मनाऊ कि तुम्हरे बिटिया का यह मिलि गवा, नहीं यह न मिलत जानियो। अतने रिश्ता ठुकराए दीन है, पूरे गाँव जवार भरे मा यहर आरी बगली गाँवन मा ई होइ गवा है कि उनके बिटिया जौन तना रिश्ता जात है सब ठुकराए दियात है। तब बताओ कहाँ से मिलल लड़का? हैं, चुपाई मार के कहि दियो, पठाओ इनका, विदा करो, आरती वारती उतारि के इनके आपन, और जाए अपने घरे सुख से रहें, और कौनो चीज की कमी नहीं रहे। बस थोड़ा उमर मा ज्यादा है, बार पाकि गए, तेके मतलब को थोड़ा बुढ़ाई गवा है। आज के जमाना में देखत है छोट छोट लड़कन के बार पाकि जात है, और देखत अबहीं कितना बढ़िया है। ए अम्मा, हमार जिंदगी ये तो बर्बाद होइ गए अम्मा, हमारे गलती की वजह से अम्मा। एतना नीक नीक हमरे ताई रिश्ता आवा, लेकिन देखत अम्मा हम काउ कइ डारेन। अरे हमार अम्मा रे। हे भैया, हमरे बिटिया का ध्यान रख्यो भैया, कौनो दुख तकलीफ ना दिहो हमार बच्चा। अरे माता जी, आप परेशान ना हुआ जाए, इनका हम रानी बनाए के राखब, रानी बनाए के। हमरे क्या नौकर चाकर है, हमरे पैसा वैसा का कौनो चीज की कमी नहीं है, ठीक है? तो आप इके लिए टेंशन ना करियो कि तोरे बिटिया कौनो दुख तकलीफ होए। हाँ भैया, उ तो हम जनते हन कि हमरे नंद का कौनो दुख तकलीफ ना होए तुम्हरे हियाँ।